कहवा गई ओ लड़कइया हो, तनी हमके बता दा। कहवा गई ओ लड़कइया हो, तनी हमके बता दा। हम तो पड़ी तोरे पइया हो, जरा हमके बता दा। कहवा गई ओ लड़कइया हो, तनी हमके बता दा। का जिज्जी, का बनावती हो? अरे गाय गाय, तू तो एतना पकवान बनाए धारी हो। अरे हमरे घरा तक सुनाए पड़त रहा, गावत रही हो। हम कहेन लागत है बड़की जिज्जी कुछ छानत भूजत हिन। अरे कोइली, यह कुल बनाए हन, पूड़ी हुआ, छोला हुआ, पकौड़ी हुआ। आज तोरे बड़का जिज्जा के यह कुल खाए के मन करत रहा, त कहिन छान भूज ढारो, बनाए ढारो, त बनाए ढारेन। बड़ा नीक किहू बड़की जिज्जी, हम्मे नाय खवइबू? अरे कोइली, हम तोका नाय खवाइब? अरे तोका नाय खवाइब, हमरे घरन सबका हैजवा धइली रे। ई बात एकदम सही कहिउ बड़की जिज्जी, हमार मइयो ये बतिया कहा थी कि अगर केहू बिना दिए कुछ खाई लियत है, तो सबका पियत झरे लागत है। तहार नजर बड़ा करिया बा, जैसे तू करिया हो, तैसे तहार नजरियो करिया है। हमरे लेकिन बड़ा नीक लागल जब केहू कहाला तहार नजरिया करिया है। कम से कम यही बहाने कुछ केहू बनावत है, पहिले हम ही खवावत है, अपने खाए ना खाए, हम्मे पहिले खवावत है, तब खात है। सही कहे रे कोइली, तोका जैसे सब भगवाने के भोग लगावला, वैसे तोका सब भोग लगाए तबे खाला। अच्छा बड़की जिज्जी, कोई खाइस वाइस कि नाई? त हम्मे दे दो, हम खाई ली। अरे अभिन केहू नाई खाए रे कोइली, अब्बे ये बनाइत है, बनाए के छुट्टी पाइत है, ये भतवा धरे हन, सीटी लागत है। अरे तोर बड़का जिज्जा अभिन चाहवो तक नाई पिए हैं। अरे तो दाई दे बड़की जिज्जी, निकाल दे चाहवा, निकाल दे नाश्ता वास्ता, निकाल दे पुड़िया उड़िया, ला हम दाई आई। कहूँ दूर थोड़ी ना जाए बा, यही बहरवा बैठा है खटीवा पे, ला दाई आई। अरे नाई ददई, अरे अब्बा इहे ही खाई ली है ना, हम अब्बा बनाई ले, भतवा उतार दिया तब जाए दे आई बा, तू ना जाओ। ऐसे काहे कहा थी जिज्जी, बड़का जिज्जा हुआ हमार, यतना तो हम कही सकी थे। अरे भुलाई गए का रे कोइली, एक दाई तोका दिया रहन, हले चाय दया, हले नाश्ता दया अपने बड़का जिज्जा का, और जात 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 उनके लगा पहुँची नहीं पाए, ना चाहवे ना नाश्तवे, भतुर धारे रही वहीं रहियम कुलिया। अरे तो जिज्जी हम का करी, बड़का जिज्जा इतना दूरे जाके बैठा रहत है कि हम नाश्तवा लेके जब जाए थे उनके लगा, जात जात रास्ता में हमरे इतना भूख लाग जाता है कि हम धीरे धीरे तनी तनी खात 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 कुल खाए डारी तो हमें पता ही नहीं चलत है। जाई थे तो देखी थे कि हाथे में खाली प्लेट और खाली गिलासा लिया है। हाँ, हाँ रे कोइली, वैसे जब पकड़ाए आ रहे खाली प्लेटवा, खाली गिलासवा, त आँख हम्मे गरियावत रहे कि अरे हरामजादिनिया, अरे कलमुहिया, ऐसे ते देबे नाश्ता पानी, खाली गिलासा और खाली प्लेट, ये हम्मे खाए पिए खातिर बचा रहा। अरे तो बड़की जिज्जी, हमरे खातिर दू चार ठे गरिए खाई लियो, हम नाश्ता तो खाई लियन, तो गारी खाई लियो दू चार ठे। हाँ हो कोइलो, करनी तू करो, आ गारी हम खाई, भतुर के तू किनारे होई जाओ, आ गारी खाई हम। अरे तो हमार बड़की जिज्जी हो तू, आधे हिस्सेदार हो कुल चीज हमरे। अच्छा बड़की जिज्जी, हम यही बैठी थे सीढ़िया पे, बड़के पापा के दे आओ नाश्तवा, ओकरे बाद निकाल दिया, हमहू खाई ली दुई ठो पूड़ी, ओकरे बाद तब जाई खेले। अरे वो मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हो। ये कहाँ ही हो मोटकी जिज्जी? पूरा घर में ये ढारन नाई मिलत ही, कहाँ ही? कोने कोने घुसरी हो? आई गई दरिदरिनिया। अरे अब ददई, हम तो ऐसे कचाई गए हन। हमरे घर में दुइये परानी हन, हम हन और तोहार मोटका जिज्जा हैं, लेकिन हमें गाँव गढ़ी सबका खवावे के पड़त है। यतनी दलिद्दरिन, यतनी दलिद्दरिन हम अपने जीवन में नाई देखेन यहाँ मेर। जैसा हम तनको छनन मनन करी थे, जैसा तनको नीक निउर बनाए के कोशिश करी थन। देखो, यह बनाए जैसे जुरते धरते हन, अब मुँह में डारे नाई, लेकिन ओकरे नाकी तक पहुँच गए, पहुँच गए ओकरे नाकी तक। अब्बे ललिकवा, दखिनहिया, दोनों मिले उत्ते हुई हैं। देखो, आवाज आई गए, आवत हुई है कुल। अरे मान लो, एक एक पूड़ी खाई लिया मांग के, चलो नीक निउर बना बाई, एक एक पूड़ी दई दो बड़की जिज्जी खाई ली, तो हमरे नीको लागे, दई दी एक एक पूड़ी। लेकिन नाई, अब जतना व्यंजन बनाए हूँ मटकी जिज्जी, परोस दियो भर भर थरिया, खाई ली, हमरे घरे खाई का नाई बना है, यह हमेर कुलहिन। अरे मटका जिज्जी, तू काहे टेंशन लेत हो? हम तहार खाना अब्बा बचाई देब। अब्बा तहार खनवा केहू नाई पूछी, तो केतना परोसबू ना, नाई केहू खाई। हम ऐसन काम कई देब ना कि केहू तहार खनवा छुई नाई। ये ऐसन तू का कई देबू, केहू हमार खनवा छुई नाई? अरे तू दखिनहिया के ललिकवा के नाई जानत हियो, गोबरे में पड़ा रहे तो कुल भर खइहैं। अरे जिज्जी, तू खाली देखा करो, अइसन बात कहि दिया कि केहू तोहार खनवा छुई नाई, लेकिन हमार एक ठो शर्त बाय। का बहिनी, बोल दे, बताइ दे का शरत बा तोर, का चाहे जवन शरत हुआ, बस हमार खनवा इहे बच जाए बहिनी, कहाँ लइ जाई हम कुल लुकवाई खनवा। देखो बड़की जिज्जी, जेतना हम्मे फुलौरी दियत ही तू, हमार चार पाँच फुलौरी बढ़ाइ देबू, तब हम तोहार खाना बचाइ देबै, ठीक है? अरे हाँ, ते कुल खाइ लिहे, कुल खाइ लिहे, ठीक है? तोर जौन जौन मन करी, तौन तौन अपने हाथे से निकाल के खाइ लिहे, बस एन्हन से हम्मे बचाइ ले। अरे मोटकी जिज्जी, तू यहाँ बैठी हो? का करत हो तू यहाँ? नाचित है और का करित है ये? तेहू नचबे? आज चली संगरिया नाचा जाए। का जिज्जी, तू हमेशा मजाक पे तुली रहत हियो, तू नाचत हियो कहूँ? देखी तो चूल्ही के लगे बैठी हू, पकवान बनावत हियो। तो का करी? तन्ने के बतिया नहीं में करे ले कि का करत हियो, वहाँ बैठ के का करत हियो? देखत है कि चूल्ही बरत है, ओकरे बादो पूछत है कि जिज्जी तू यहाँ बैठ के का करत हियो? तो वैसे हमहू कहि दियन नाचित है। हमार गैसवा ओराइ गए, तो हम कहेन कि ला चूल्हिया बार ली, जल्दी से बनाइ ली खइका वइका, जाए के बा धान बैठावे, यही नाते हम चूल्हिया बार लिहन। अरे हम्मे लगा जिज्जी कि तू कुछ नीक नेउर बनावत हियो, यतना पकवान तू बनाइ डारियो, अरे गम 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 महकत रहा, हमरे घरा तक महकिया जात रहा। अरे फुलौरी लागत है बनाए हू, वो फुलौरिया के महकिया जात रहा, पुड़िया छना तो पुड़िया के महकिया जात रहा, छोलवा महकत रहा, खिरिया महकत रहा। अरे जेतना नीक तू बनावत हू मोटकी जिज्जी, एतना नीक केहू बनाई नाई पावत। मने सबके घरे पकवान बनत बा मेर मेर, लेकिन केहू घर के जो महकई या मेर, और तहरे घर के ऐसे गम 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 उड़त जात है महकिया। हम काम करत रहन, भैंसिया के नहुआवत रहन, लेकिन यहाँ मेर सूंघन, हम कहन पहिले चली कुछ खाइ ली दुइ तीन पूरी, और खिरिया उरिया खाइ ली, तब आइब, नहीं यहाँ मेर महकत रहा। अरे ललिकावा, काहे यह मेर कहते कि खाली हमरे घर क महकाला, सबका घर क वही मेर महकाला। लेकिन हम्मे लागल है कि खाए तुन्नन के खाली हमरे ही घर आवाले, और केहू घरे पता नहीं मिला ना मिला। जा मोटका जिज्जी, इहा कुल रहि गा रहा, हम झूठ फूर बोलब? रामो राम झूठ नाई बोलित हन हो बड़का जिज्जी। अरे दखिनहियो आवत ही, उहो सूंघी सी तब्बा तो आवत ही, सूंघी सी कहत ही कि कहाँ जात ही ललिका? हम कहन मोटकी जिज्जी घरे जाइत है, लागत है पकवान अकवान बनत है, तो कहत ही हमहू वहीं आइत है, रुको हमहू आइत है, तो हम कहन हम चलित है, तो अब पिछवा पिछवा आयो हमरे। अच्छा, तो दखिनहियो सूंघ लिहिस आए, बड़ी तेज नाक है तन्हन का। अरे ये जिज्जी, ये जिज्जी, का बनाई हो जिज्जी? अरे बड़ी तेज महकत रहा, गम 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 गम। हमरे तो लार चुए लाग, वहीं से दौड़ते आहन कि पहिले चली जिज्जी किहाँ खाए ली दुई पूरी, तब हम सांस लियब। अच्छा एक बात बता दखिनहिया, ई तो सूंघिस ललिकवा, चलो हम कहन कोनो बात नहीं, पहुँच गए महकिया, तेहू सूंघ लिहे, ऐसन तो नहीं तोरे दोनों मिलन के नकुनवा जन बाय, पहिले जमाना में कुकुर के नकुना तो नहीं रहा। जा या मोटका जिज्जी, इहे कुल कहबू कि हमन के नकुनवा कुकुर के नाक हुए। अरे हँसी करी था दिया दखिनहिया, बैठ, बैठ, तोरे दूना मिली तब बतियावा जाए। बैठी थन मोटकी जिज्जी, हम कहन ला पहिला बताई दी कि हमार खनवा हम यही खाब खनवा, यह नाते कि हम खनवा बनाए बनाए हन नाई, न्योता रहा घरा भर का, तो हम कहन एक आदमी का बनाई खाना, हम कहन मोटकी जिज्जी बढ़िया बढ़िया कुछ बनावत हिन, महकत है, चलब वहीं खाई लेब। अरे मोटका जिज्जी, हम तो खनवा बनाए हन, मना करे तो तू हमरे घरा खाई ले, हम तहार खनवा खाई ली, यह नाते कि हम अपने घर खनवा हमरे नीका नाई लागत, तनको नीक बनबे नाई करत। तहार तो पूरा गउँवा महकत है, हमार खनवा हमरे घर ही नाई महकत, तो हम का खाई? दई देबू चार पाँच पूरी तो खाई लियब। हाँ, खिरिया दई दिहा तनी भर, हमरे बड़ा नीक लागला खिरिया। अरे का दखिनहा चाची और का ललिका चाची, तारे लोग का दू दू चार चार पूरी में बझानी हो, मना करे कुल इहाँ लपेट दियो। नाई मोटका जिज्जी? हाँ तभी का ललिका, खाई लियो दखिनहा, दोनों जनी मिलके खाई लियो जितना खा पाओ। ई काहे यहाँ मेर कहत हू मोटका जिज्जी? मने तहार और मोटका जिज्जा हमें लोग संतिया थोड़े खाया हन। चार चार ठो पाँच पाँच ठो पूरी खाई लेतन और का खाइतन? हाँ कोयली, क्या बता, काहे यहाँ मेर कहत है कि जितना मन करे तितना खाई लियो? तोरे समानवा हमन के दलिदरिन हन का कि कुल लपेट देब, कुल खाई लियब, मोटका जिज्जी, मोटका जिज्जा संतिया कुल खाई लियब। जा दखिनहा चाची, हम कहूँ दलिदरिन कही था तारे लोग का? दलिदरिन नाई कही था, हमरे कहे मतलब वही बा कि मने बड़की जिज्जी इहे जात रहिन धान बैठावे, हमसे कहिन कि हम चावला उला कुल धोए धरे हैं, पिसना सान के धरे हैं, देखा करा, अब हम आएब त पुड़िया उड़िया छान देब। तब दखिनहा चाची, हम देखत रहन, देखत रहन, बस हमार मना गए कचाए, बस हम कहन ला तनी भर बहरिया जाए खेल ली, बस जैसे गएन तैसा हो जाए गन्हौरा पगलवा कुकुरा घूमत बा गौवा में करिक्का, आए के पिसना जुठार दिहिस, कुल भगवनवन में मुहा डार डार जुठार दिहिस कुल खनवा। जा या मोटका जिज्जी, तुमसे ई उम्मीद नाई रहा। मने तहरे घरे हम दुई चार पूरी रोटी खाए क लियत रहन, तू यहाँ मेर हमसे बदला लेबू? कहि देतू तो नाई खइतन तहरे घरा, लेकिन यहाँ में तू कुकुरे के जूठ खवाइबू, ओकरे बाद बतइबो नाई करबू कि फलानी ला ना खा, कुकुरे के जूठ हुए। का ललिका चाची, तू का मोटकी जिज्जी के बोलत हियो? यमहा उनका गलती नाई है, वो कहत रहिन कि ला लइ जा कुल पिसना फेंकिया, लेकिन हम कहन का फेंकबू? अब आवत होइहैं दखिनहा चाची, अब आवत होइहैं ललिका चाची, दोनों जनी संग हिया कइ दिहैं। हम कुछ नाई कही था बहिनी, खाए खुआ खा लियो, मना करे लइ जाए फेंक आओ, हम नाई कुछ कहे हन कि वनही खइहैं अइहैं तब, इहै कहा थी अपने मन से। अरे मोटका जीजी, कोनो बात नाई, मान लियो गलती से पिसना जुठार दिहिस कुकुरा, अब मान लियो हमरे लोग नजरअंदाज कइके खाऊ लिए, लेकिन महना पारिया नाई जात है, कुकुरे के जूठ हुआ कैसे खाई लिए? अरे नाही मोटका जीजी, पता चले खाई लिए, अब पचे वचे ना तो पता चली, खइलका तो छोड़ा, दुई दिन पहिले जोन खाए रहन, उहै निकर जाई। अरे तुहू हो, चाची खाई लेवत जा, संघरिया कहियो तुहू हो, कुकुरे के जूठ मान जात है। अरे चलो सादा खाना हुआ त कुकुरे के जूठ कइ देत कोनो बात नाई, लेकिन इतना नीक नीक पकवान बना बाय, खीर हुआ, छोला हुआ, पूरी हुआ, यमहा जूठ नाई मान जात। केतनो हुआ, कुकुरे के जूठ हुआ, नाई खाब हमरे। कुकुरे के जूठ हुआ है, यहाँ कुकुरे के मुँहा हम चाट ली था, और कुकुरा हमार मुँहा चाट लिया था। कहूँ कुकुरे के जूठ जूठ मान जाता है? अरे तू जाओ चाटो, जाए था हम अपने घरे जोन नीक नेउर बनाए हन उहै खाइब। आए रहन सोच के कि महकत बा ला चली खाई ले, लेकिन ऐसे कुकुरे के जूठे से तो नीक हमरे घर खनवे बा, हम उहै खाइब, नाई खाइब ददई का। और का, घरा भर हमरे गाहे न्योता करे, जाई था हमहू एक के साड़ी पहिन दिया, जाई वहीं हमहू खाई आइब, लेकिन हम यहाँ थोड़े खाब, जाई थन हमहू। चल रे ललितवा, चल। और हाँ मोटकी जीजी, अब की जब पिसान उसान देखे के रही ना, तो एका ना बैठायो, हम्मे बुला लियो, हम देख लियब। मारी सत्य गत्य कइ दीस पूरा, इधर नीक नीक खाना रहा। देखियो मोटका जीजी, कस मुँहा दूनो मिलन के फूल के गुब्बारा होई गरा। बचा दियन ना तहार कुल खनवा। हाँ ये बहिनी बड़ा नीक किहे, हम तो कहन तोर मुँहा एकदम तवा पेनियस बाय, लेकिन ना, तोर तो मुँहा एकदम कराही पेनियस बाय। और दिमाग